का हो दादा? बढ़िया बढ़िया बाटे सब? हाँ, बढ़िया बाटे। अबकी इलेक्शन में केका वोट देता है तब? अब देखा, केका देई थे। अब मेनका गांधी रहिन, 5 साल तक कुछ कइ नाहीं पाइन। हाँ, ना अपने भरुआ में, मुरारा चौक में कुछ ना आवे बा, सुल्तानपुर में। कतहूँ कुछ नाहीं करे हैं, सड़क उड़क एकदम पूरा फूटी बाटे, एगो कुछ बनवाए उनवाए नाहीं पाए हथिन। उहे तो कहत ही हमारू। अबकी भीम निषाद खड़ा रहेन, त कान के सुन हटाए उठेन। तब के भीम निषाद खड़ा रहेन, उनका 20-30 दिन तक खूब प्रचार चला, सीट उट पाइ चुका रहेन। अब दुकान के सुन हटाए के राम भगवान निषाद के खड़ा कर उठा बाटे, तो कुछ समझे में ना आवत मन केका वोट दई जाए। बताओ, अब तू बताओ कैसे दई जाए केका? अब देखा, जेका सही लागे, प्रचार उचार करे, ये भी करेंगे। हाँ, ये तो है ये। लेकिन एक बात ना समझ में आवत बचवा, कैसे हटा देन उनका, कौन मामला रही? वही तो, यही ना समझ में आवत है। अब के जान कौनो मामला में रही हो, मैटर वैटर। हाँ, कौनो रहे। खर्चा पानी दे दे, वहीं हटा दे। हाँ, राम भगवान निषाद का पीने साइकिल पे खूब वोट दे जाए, भारी मत विजयी बनाए जाए उनका। हाँ, ठीक बा, चला देख देख। हाँ, हम तो नहीं देबे और प्रचार करवाबो नहीं की। हम वो नहीं देब। हाँ। 5 साल तक मेनका गांधी रहिन है, कुछ भाव तो ना हमारी जान, कुछ समझ में ना आई हमरे। चला अबके नहीं, चला अबके नहीं दे दे हुए मलाह है का, जिंदगी भर ये मछरी मार जाए। हाँ। का तन जिता दे जाबा तो 6 कुंटल मछरी बनवाए सुल्तानपुर में। अच्छा। हाँ। चला दे देवे, जीत जाइए, सही रहे, ना तो ये जिंदगी भर मछरी मारा सारे के, लड़के बच्चे वैसे बैल हो गए, हाँ। नौकरी वोकरी ना हेरत हैं। वे जाइए तीरे मछरी मारिए और कुछ करिए ना, पढ़ लिखे जाइए ना, बैल हो वैसे घूमत हैं। हाँ, ये तो बतिया सही न है। लइए का, कहिए बाबू लेके आओ, जिको बनावा, जिको बनावा, जौन लेके आइए हुए। और जहाँ जीत जाइए कुछ अपन सबके जतियो ऊंचा हो जाए। हाँ, तो सही है। हाँ। ओ दादा, निषाद परिवार के आगे बढ़ावे में गाँव में पाँच छह जने सहयोग करते हैं, लेकिन नमो ना पता बाटे, निषाद परिवार के आगे बढ़ावे सोचत है। सबका थमाऊ ना पता, लेकिन जौन जौन पता बताए दे क्या? बतावा। नन्हे भैया हैं, जितेंद्र भैया और के, हाँ, अजय भैया, सोनू भैया, इनसे निषाद परिवार के आगे बढ़ावत हैं, प्रयास करत हैं। हम से घरे बैठे बैठे का करी, हम से चलब करी। हाँ, चला अपनों से निषाद घर है, दुकाने चाय पिए, तब हम सुने कि नहीं से हैं। अच्छा, तो अबकी राम भगवान एकदम बहुत वोटे से, बहुत आगे वोटे से जिताई है। हाँ, राम भगवान के जिता दे हुए, तब देख जाए का करत हैं। हाँ, आगे चलत चलत देखे। उन्हीं के आशा सब बैठे आत गई, रियासत बाटे सही करिए। जौन करें सही करें, अपने भरुआ में कुछ कह दे। अब की बार राम भुआल भैया, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार राम भुआल भैया, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार, जय निषाद सरकार। अब की बार, जय निषाद सरकार। अब की बार, जय निषाद सरकार। राम भुआल भैया, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार राम भुआल भैया, हम तुम्हारे साथ हैं। का हो, ठीक बाटे? हाँ, हाँ। अच्छा। बाबा, अब सहयोग योग करा, वोटे बिदु आई, हमार नाम राम भुआल है, भुआल निषाद है। अब की हम सुल्तानपुर से विधायकी लड़त ही। हाँ, तहारी चर्चा करत रहा। हाँ, वो विधायकी लड़त ही। अब निषाद परिवार थमा हुए ही, तुम सब हाथ गया, जैसे सहयोग करा, अच्छा, अब की जिताई, तब तार सबके जैसे नलका घरे गड़वा देबै, दीवार प्लास्टर करवा देब, घर बनवा देब, तार पेंशन बनवा देब, जौन तार पेंशन ये के 2000 आवा तो 5000 हो जाए। खेतौनी कितना है? खेतौनी है, जैसे तार 2000 आवत ना, 5000 कर देबै हम। ठीक बाटे, देखा, मतलब, करी थे, ये चर्चा करत रहत गए। हाँ, अगर जीत जाब ना, तो हल्का मचाई देब, पूरा घरे घरे 1-1 किलो मछरी पहुँचा देब, वो बढ़िया नदी के बढ़िया मछरी सहारी। और मुर्गा उर्गा कुल पहुँचा देब, टेंशन जिन ला। का भाई, तार चुनाव चिन्ह मछली है? हाँ। अरे राजू, तू गलत सुने उने यहाँ, सुने उने यहाँ का? हमार चुनाव निशान उ है, साइकिल। अच्छा, साइकिल? हाँ, साइकिल है। पानी वानी मंगाई? ना है, रहा इधर, हम का कही दादा, हम अपने परिवार को संभारे मारे रहा, रच के समझाए जमझाए जे कतौ वो न जाए पावइ, हमरे मतलब हमारे कोटो दे साइकिलिए बटन दबावइ। अरे हाँ बचवा, एक का कहत ही, मतलब समझावत ही, अपने घरे वाले समझावत ही पूरे परिवार के। जैसे तुम सब निषाद परिवार कहा, हमहू निषाद परिवार कही, अब हमें वोटो देबा सही रहे। अब जान तहा घरे ओरे कुछ तहार जान जैसे घर ओर बाटे बनवाए देबै और सब कुल कई देबै, ऐसन बात ना है ने, सड़क उड़क बनवाए देबै और जौन का बा उहो करवाए देबै। हम कुछ कहत ना यही, अबकी तुमसे जिताई। अरे कहबा ना तब तो हम तब अपने मन से बनवाए देबै। पेंशन वेंशन तहार करना आवत रहे, आवत हो पेंशन वेंशन ये? हाँ, पेंशन आवत है। कितना आवत है? आवत है 2000 बस। अरे, 2000? हाँ। केकरे, मतलब, के विधायक रहा जौन तू बनवा लिए, केकरे होता में? मेनका गांधी। अरे यार, अब ना है, बनवा दे पेंसिल वेंसिल, तहार 5000 आए। हाँ, ऐसे बात ना है। ठीक बात है। अबकी पहली बार हम लड़त ही। हाँ, एकर जानत ही, तारे चर्चा होता है, नउवे सुनात बाटे। हाँ, मैं कही जात कि भीम निषाद रहे, उनका हटा के तुमका खड़ा करवाए था। हाँ, ऐसे कुछ बात है। और सब का बताई? एक बात बताऊँ? हाँ। ये कुल जौन बाटे, सड़क ही बनवा देबे। हाँ, बनवा देबै। पूरा पक्की बनवा देबै। हाँ, कुआं खोदवाई देबै, नलका गड़वाई देबै। कुआं रहा दिए, कुआं पानी अबे हरी के पीते ना है। हाँ, नलका गड़वा देब ना, मोटर लगवा देबै। और का घर पर प्लास्टर कर देब। और कोनो काम बतावा? अब जब देखब तब काम बताई। हाँ, बताए दिए। हमार तो होई के बाटे। अब जौन अपने परिवार समझाई, उनसे पूछो तो बताई। हाँ, पूछ लिया जैसे, अब कुछ भी जौन कह देबा, उ मिल जाए। हाँ, ठीक बाटे। अब गउँवा में बहुत घर बाटे, अब जैसे देर ओर होइ जाए, अब इलेक्शन में निचकात है। हाँ, 10-15 दिन बाद। हाँ, तू चलबा? आ चलते अपने परिवार को समझाए लग के सहयोग दे हमहू के। चला, प्रचारवा कर दे। चला। चला, प्रचार कर दे। चलो बाबा। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। हम तुम्हारे साथ हैं। अबकी बार राम भुआल भैया। अबकी बार राम भुआल साहब। अबकी बार। राम भुआल साहब। राम भुआल साहब। दादी प्रणाम। और? और भैया ठीक बा, और बतावा, कहाँ के घर भैया को तो हम अबकी सुल्तानपुर से विधायकी लड़त हई। अच्छा, अच्छा। और? हाँ, ठीक बात है, ई का करत? अरे भैया, ई है, डेरावत हई, और? और ठीक बाटे, कहत हई, ओटवा हमें ही देबू? अरे भैया, काहे के नहीं दइए? साइकिलिए बटन दबाओ, हमार चुनाव यही है। अच्छा, अच्छा, कहाँ तोहार घर है भैया? हमार घर है गोरखपुर। अच्छा। और सुल्तानपुर से हमहू वही लड़त हई सुल्तानपुर से। और तोहरे बिरादर रही निषाद। अच्छा, अच्छा। और पेंशनिया वेंशनिया तोहार बनी बाटे? कहाँ बनी जा भाई? अरे चिंता मत कर, एकदम हम जीत जी ना तहलका मचाई दे। चला। तार ई सब जौन तार पेंसिल बनवाई, जौन बनवावत है ना, 2000 आवत है, हम तार बनवा दे 5000 आए हो। चला ठीक है। कहाँ पेंशनिया बा हमार बनी ना है। अरे बनवा देब, चिंता ना करा। चला ठीक है। और खेतौनी तो नहीं आवत है? अरे खेतौनिया, खेतौनिया कहाँ आवत, कुछ नहीं आवत है। अरे तहार कुछ बना ही ना है एकरे मतलब। और का? कहाँ बना? अरे ठीक बाटे, अबकी बनवा देबे, ऐसे चिंता मत करा। अरे अपन बिरादर रहा ना बनवा देबा, तो तोहार बिरादर ये छूट जाए सब कुछ। चला ठीक। चला ठीक बाटे। हाँ। खात हो? भैया सुरती खाई थे, सुपारी खाई थे, कबो कबो खात हो दारू भी पी ले। चला चिंता मत करा, हम पहुँचाए देबे, दुकनी पर से भेज जाते ही सुपारी उपारी कुछ पहुँचाए देबे। एक आध पी ले। हाँ, पहुँचाए देबे। हाँ, हाँ। हमार चुनाव चिन्ह है, साइकिलिया हुई, बटन ये दबाओ। चला ठीक। और मुर्गा उर्गा खातू? नाही, मुर्गा उर्गा तो नाही खाई। मछरी? मैं कुछ नाही खाई। अरे, अगर खात होते तो पहुँचाई देते, 1-2 किलो खातू आराम से। अब पहुँचा दिया किलो ना, हम खाई तो अगर लड़के खाई लेई। हम सोचे तोहरे खातिर पहुँचाए देब, तब पहुँचाए देब। चला ठीक बा। साइकिलिया भुलाऊ जिन। नहीं भैया, भुलाब ना। चला तब चलत ही। हाँ, चला। चला ठीक बा, चल। बना रहा भाई, बना रहा तू। चला। साथ रहेंगे। निषाद भाई। सब साथ रहेंगे। निषाद भाई। सब साथ रहेंगे। साथ रहेंगे। राम भुआल। राम भुआल। जिंदाबाद। राम भुआल भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। राम भुआल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। राम भुआल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। राम भुआल भैया। जिंदाबाद, राम भुआल भैया। हाँ, पा लागी। खुश रहा भैया। चिन्हत नाई है भैया तो। अरे, हम सुल्तानपुर से ही, अबकी विधायकी लड़त है सुल्तानपुर से। तो का चाहत? तारे बिरादर रही हमनी से आज। अच्छा, तो का करे के पड़े तो ओकर साथ है? अरे, जौन हमार चुनाव चिन्ह है साइकिल, वही बटन ये दबाए दूर के तो। अच्छा, तो का हमका मिले? अरे, जवन कहबू उहइ मिल जाए। अच्छा। तहार नलका गड़वाए देब, घर बनवाए देबै। हाँ, तब तो बहुत बढ़िया बात है। हाँ, पेंशन बनवाए देबै, पैसे आए तहार खेतौनी जौन तहार 2000 ओका 5000 आए हो। अच्छा, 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 अच्छा। तब तो खुश रहा भाई, ये बहुत खुश रहबै करबू। हाँ। और मामा, कोनो तकलीफ बा? तकलीफ तो मोर की है। अरे चिंता मत कर, दवाई ववाई पहुँचा देब। और कोनो मुर्गा उर्गा खातू? हाँ, मुर्गा खाए के, मछली खाए के, पूरी खाए के। अंडा उंडा ना खातू? अंडा खाए के। अरे चिंता मत कर, जौन दिन जीत जाब ना, तहलका मचाए देब वैसे। सबके घरे घरे बढ़िया सारी नदी मर के फेंकवा देब वैसे एक एक पन्नी। हाँ, हाँ, तब तो बहुत मान करा तोहार। अरे ऐसन काम ही करी थे हम कि हमार लोग मान करे। हाँ। चला, चलत ही तब। चला। चला। खुश वीडियो रहा। बना बाटई, ई हंसावे खातिर बना बा, तोरा दिल के ठेस पहुँचावे खातिर नाय बना बाटई। और जैसे बना बाटई एक निषाद एकता साथ रहे, जय निषाद। जय।